भैया बहिनी हरा, कलिया से हमरी शरीरिया के इतना आनंद है कि हम का बताई तुमसे। हम ना केहू हमसे बोलत है, ना हमसे केहू डोलत है, ना किसी से लेना, ना किसी से देना, ना केहू टहले कढ़ावत है, ना केहू कौनो कमावे कहत है हमें। आपन जौन हमार मन कह दिया था, तौन कह ली था, जौन ना मन कहता, तौन ना करते, चलते चुपाई मार के पहुँच के सोब। छुट्टी तो पाए है एक चीज से कि टहले से त ना है, हमें केहू अढ़ावत त ना है ना। एक जनी हमरे निक्की बहिनी है कि वही तो हमार ख्याल रखत ही, खाना का, पानी का, खाए हैं हमार भैया कि ना खाए हैं, कैसे हैं, कैसे ना। एक जनी हमरे निक्की बहिनी है, वही तो हमें हमार दुख दर्द समझत ही और बिल्कुल हमरे घर में केहू हमार समझबे नहीं करते, ना हमरे बप्पा, ना हमरे दादा, बिल्कुल उनसे कोनो मतलबे नहीं। काल से हमसे मुंह फुलाए बैठा है, ना बोलत है, ना डोलत है, ना हम बोलौबा है, बल्कि बोले ना हमसे, चाहे जौन होई हो। तो तीन दा बोला, लेकिन बोले ना, हम ना बोलौबो। अब चाहे बोले, चाहे ना बोले। हमार निक्की बहिनी है, तो हमसे बोलती नहीं, और चाहे केहू बोले, चाहे ना बोले हमसे, जा। अंधेरिया है रात निसरे चला बालम, अंधेरिया है रात निसरे चला बालम। अंधेरिया है रात निसरी चला बालम, अंधेरिया है रात निसरी चला बालम। जब तुमरे भूख लगे तब हमसे कहना, जब तुमरे भूख लगे तब हमसे कहना, लड्डू या पेड़ा है लेवयवा, ऐसा निसरी चला बालम। अंधेरिया है रात निसरी चला बालम। अंधेरिया है रात निसरी चला बालम। अंधेरिया है रात निसरी चला बालम। हे राम हो दैया रे, पहुड़े पहुड़े पिठिया पिराए लागत है। हे भगवान, का करी, का करी। एकै ससुर के दिमकवा गवाए पगलाए, का करी, कहा सुना नाय मानत है कि नहीं है माना कहत है कि अब्बा उठाई लठिया का तूर तार के बैठाए दी। अब्बा ई अंगिरात है जौन एकर अंगिराव निकर ही आवे ससुर के। गौनई गावे पहुड़ी है, गौनई गावती है। ऐसन तब हे गदहर वही जौन अपने मन के होई जात है, ते ससुरऊ अपने मन के होई गा बाटी। यही मनई कहा सुना इन डेर दाब इनके एक्को पैसा का नाई ना। चाहे जितना बोली, चाहे जितना बरबराई, अपने मन का ही लौंडा होई के बा, जौन एके मन कहे उहे करे। जानो बप्पा वहाँ खड़ा है का, हमका लखत है, लागत है गुस्सा न है। ला चुप्पे आके मूद के सो जाई, का जानी कहत है, सुनता नहीं ये बप्पा हमार गौनैया। अरे पिंटुआ, पिंटुआ, तोका कोनो टहल नहीं ना का, पहुड़ के अलहरा गावत हस यहाँ की? जानो बप्पा लागत है गौनैया गावत है, सुन गए का कहत है, अलहरा गावत है पिंटुआ। ससुरऊ नहीं के पहुड़े आहो, जे तू कुछु करत नहीं ना तो भैंस वैंस नहीं खोल सकते को लई जाई चराई लाई, पहुड़ के सोवत हो। बस यार जागा बाटे भाई, तक का ना सोए भाई, हमरे देखते सोई गयो, हमका जैसे देखे हो। देखा ससुर कैसे सोता घर घर कह के, अतना ही जान के करे बाप के अखन भाई तक का लखत रहा, जैसे हमका देख गवा मुँह उठा के लख लीस के आया हो भाई, बस तुरंत आँखी मूंद लीस, घर्राटा मार लीस। जाना केहू अब इनके आगे पीछे हइये ना, ना केहू देखाई ना पड़ता, के बोलता, के बरबराता है ठाई। इतना ये गहरी नींद में बाटे, कहा नहीं ना, सोवत मनई जाग सकत, लेकिन जागत मनई नहीं कबो उठ सकती। जो ससुर जागत है तो कावे उठी हैं, इतना गहरी नींद में सोवत हैं ये। जब जनता है बप्पा की जागत है तो का परेशान है हमरे पीछे, जाते हो अपन कहूँ टहल बूत करते हो, का हमका हैरान करत हो। पहुड़ा एक इंच सोता है ना ले देते। अरे यार पिंटुआ, पिंटुआ उठ सारे नहीं का, उठ, उठ जल्दी उठ, चल खेते में से हरे उखरुआ के लेके आओ, चल उठ जल्दी उठ, ना पता का ढकेला मार के लाते से मारा बब्बा तक, उठ। का जानी का बप्पा एकदम नहा धोए के हमरे पीछे पड़ गए, किंचा पहुड़े ना देते, पहुड़ जाई इनके मारा, आराम कर ली हम। तो ई उठे ना का लागत है ससुर, ई लागत है सोई गवा फुरे के। का जानी के कब्बे से भनभनात है खोपड़िया पे हमरे, सोवे नहीं देते हैं, नहीं तो। एका ससुर का कुछो न जनाए परे, चाहे जतने तेज तेज हम चिल्लाई, लेकिन एका सुनाए न परे, चाहे एकरे आगे हाथिन लाग पी कायदी खड़ी कई के, तबो इशारा न जाके कुंभकर्ण होई गवा एकदम से। जात आई ससुरऊ, चला जाब, अब सोवत आओ न मारब। आज तू सोए के उठत बताई तोहार, वही काने के जरिब तोहरे लगाई खींच खींच के तोहार दिमाग सुधर जाए वही लागी। बप्पा हमार जाने सोवत है पिंटू, लेकिन कहाँ सोवत ही हम? हम तो सोते ना रहने, हम कहेन अब तू जगाओ, जगाओ कुछ देरी, लेकिन बोलब ना। अब वो जगावत जगावत हैरान होइ गए, खुदे आपन छोड़ के चला गए। जाओ, अब चुप्पे मारे सो बढ़िया ऐश के नींद से। अब उठब दोपहर ले कहूँ संझा तू 3 बजे ले, ओके पहले तो उठब ना। जाए आपन जौन करत हुए करे। हैं, कहाँ ले हमही टहल कई डारी सब। अरे ओ पिंटू भैया, पिंटू भैया, यही सोता हूँ, बप्पा बेचारे अकेले परेशान है। एनहू को नहीं जान पाता कि लाओ टहल वहल तो कराए, लेकिन चली। केहू आइ गई नी केहू, एक आफत के पुड़िया गए तो एक आफत के पुड़िया फाट पड़ी आई के। इनके सबके मारा तो मजाल नहीं ना कि जब पहुँच जाई हम। भैया, ओ भैया, तू हियाँ पहुँच के लखत आ, हुआँ बप्पा बेचारे अकेले टहल करता है, परेशान है, गुस्सात है। तू का इतना नहीं जान पाता कि लाओ टहलिया त करा ली। काव के है थका हो जौन तू पहुँच के सोवत हो हियाँ? ये केहू नहीं के तू आए गए खइहस करे हमरे जू का बप्पा आए रहे, वनका त कौनो खाना हाना बहाना मार के हर घर सोवत रहन, जाने सोवत हैं चला गए। अब तू अबहीं के पहुँच गए आयो। पहुड़ा भाव के हे बाटे दू को दुइनो जने बापो धियो, एक्कै खान हौ। अरे भैया, काहे ना तू हमार बतिया समझत हा? बप्पा अकेला परेशान है, तू बप्पा बराबर मजे मजे होई गयो, इतना बड़ा होई गयो। आखिर बप्पा के साथे कुछ तो काम बटाए सकत है भैया। उनके हाथ बटाए रहो, कम करे के पड़े, बप्पा अकेले परेशान है, गुस्सात है। बताओ, अकेले भर भर खदही बहावत है सरिया में से भैंसिन के। और तुहू बहुआ लिया तो जल्दी न होई जाए। मुला तू सुनते भैया नहीं आग पहुड़ा हो, तो काहे ना गुस्सा बोले वाला तू खुदे करत हो, तो बोलिए है ये। तब उनके बेचारा के ऐसे दवाई चलती है, वही में अब्बे थोड़ा मेहनत कर दिए, तब और लिया ना का देना पड़ जाए, लेकिन तू कुछ समझते नहीं, तू पहुड़े पहुड़े तू और आग बोवे पे लाग रहा था, और बोलत नहीं ना तो तू और टेटुरा रहा करा 2 इंच। तुहू न बोला करो, अच्छा? तू उनके बाप बना करो, वो तोहार बाप नहीं, तू उनके बाप बना करो। कितना तुहे समझाओ, लेकिन तुहे दिमाग बुद्धि ना बाढ़े। अरे यार निक्की बहिनी, तो का करी आखिर हम? वैसे बप्पा कमवे कह देत, अच्छा चला चलत ही, चला बहुआ खदहिया। हाँ, नहीं तो बता देते, चला खदही फेंकवा ले। वो चिल्लात है, हमका बरबरात है कि बतल तो कनवा मारब खींच के, हे ही करब, वही करब, हम कहीं जा। अब तू गोहरा लिया, अब हम बोलबे न करब, हाँ। हे मोरे राम, हम तो कहेन आज किंचा पहुड़ा ही आराम तराम करब, लेकिन तोहरे दू जने के मारा हम नाही न किंचा पहुड़ जाई कहूँ। हाँ, एक जने जाबो तो एक जने जरूर पहुँचा रहबो। चलो, चलत ही। चलो, तोहार खदही बहुआई। अच्छा, चलो, टहल तो करबो ना, तो अंगड़ाई आए है ये तोहरे, अंगड़ाई अउबे करे। कार करो तबे तो दुनिया फुर्त रहे। आ टहल करते ना तो ऐसे भिसभिसान ऐसे बना रहत है। अंगिरावो है, टूटे है, दिया के हड्डी न हड्डी तोहरे। चला फिर निक्की बहिनी, मुला वापस कर दू, मरिहे ना, ना हम भाग जाओ, बेका जान लियो, बहाओ ना खदही। हाँ, हाँ, चला ठीक है, ना मरिहे तू का, बहुत डराता हो, रोक दिया भाई हम। चलो फिर चलते ही, चलो। हाँ, चलो, चलता हो तो। हाँ, अरे राम हो, थक गए बहुत ज्यादा हम आज। हाँफा आवे लाग सार हमरे। ये गेस गदहरा जौन मनई कहा चाही 10 जने भरा जरा हुए घर मा, लेकिन जब कामे का नाम ना ने तो दहिया भर के भुट्टा होइ जाते ही जान लियो का बताई हम। निकिया गए बलावे उहो का जनी कहाँ वहीं रहि गए। कहेन बच्ची हो तो बहुआ ले तू, लेकिन वहू नाही सुनी बच्ची हमार। कही जाई भैया के बलाए लाई, भैया के बहिनी यही। इनके दू जने के बहुत बैठा था। यहू नाही सुनती, नहीं भैया के कहे में लाग रहा थी। ए बप्पा, भैया आई गए, हमहू आई गए ना, परेशान ना हुआ, बाहर उठे जल्दी, हैरान ना हुआ तू अकेले। आई गए ससुरऊ, कहाँ गए? रुको यार, याद बताई अब हम खैन के। इनका 50 आखर गोहरा के आए नहीं, अब क्यों चला है? हे निक्की बहिनी, हम कहा था ही अगर मरिए तो हम भाग जाबे का जान ली। हाँ, अब हम चुप्पे निकल लिया पीछे ही से, जब तक कहीं हमरे लगे, लेकिन तो रोक दिया, हम मारे ना, बहुआ लिए खदई वाले। अच्छा हे बप्पा, तो काहे अब पिंटुआ के मारे जाता हो? अब जब आवा बात तो चलो भरा बहाई में दू जने। अब का तू, अबे मार दे बाबा, ना बहाए, गुस्सा जे रोवे लागे बस, काहे हम ना हुए? जाना निक्के सही कहत है का, मार दिए तो भाग जे, बहुबो न करी। मुला एक दांत डरवाओ तो जरूरी नहीं है, नहीं तो इनके भाव आगे बढ़ जाता है, ये बनाते ना ससुर टहलित नहीं। अच्छा चला ठीक है, जो तू रोकतिया तो ना मरबे, मुला इनका समझा दू कि हमसे आना कानी ना करिए, जौन टहले कहब हम तुरंते उठ पड़िए बस। चला ठीक है बप्पा, ना करिए तोरे टहले का, कह दई है, मुला मारा ना रह दिया। चला हे पिंटू भैया, आगे तो हुआ मरिए ना बप्पा, डरा ना हम रोक दे हम। ठीक है निक्की बहिनी, चला फिर चलते ही, चला बहू हो गए। अब पिंटुआ भी बतावा ससुरो, अब तो मिला हवे कि तब बता, मुड़वा नौगा के झोटवा उखाड़ के मारी तुहे, तो तू सही हो जाओ अपने मन के जौन तू करत हो। तब महीना ना बनाने हो कि ला बना जाई गोहरा होता, का जानी का करता हमार बापा, जागत रहो जान के सोए गए हो। अब तो कहत हो लथियर लथियर मारी, ना करत तुका और गिराए गिराए मारी यहीं। कड़िया ई सुधर जाओ। ए निक्की बहिनी, इनका रोक लिया बप्पा का, हमार बरवा छोड़ दिए ना उखारे। हाँ, जब हम टहलिया करे चलते त का करे के मारत हन? हम अब्बा कुछ करबो न करब, भाग जाब। हाँ, जान लिहू। हे बप्पा, काहे बरवा उखारत हरो? छोड़ दिया भाई, ओकर पिंटुआ के खोपड़िया। अब जो चलत है बगुआवत, काहे का मारत हो? अबे तक अकेले बहावत रहे तो भले रहा है। गैन बेचारे कौनो खान बाबा के लाइन चिरौरी करके तब ओका मारत है। मार के तो टहल कराई है, चुचकार के न लइके टहल कराए पई है तब। वैसे इनका ससुरो के सहुरवे बात है, मार खइहे तब सही रही है ये। पिंटुआ का मारत है का बनवारी बेटा, मुड़वा पकड़ के हिल गए हैं। कोनो टहले कहे होइया वनार ना हुई। ये मनावो त ना एकर ससुर, एका टहल करे के बताइ दिया त ई जात है आनी वारी का। ये मनात ना जल्दी से, जस पहिले रहा वस नाय ना। ई होइगा अपने मन के, त का करें, वही त मारत होइए काहे नाय। अच्छा चला ठीक है, छोड़ देता है, मारे ना, बस खाली बारह उखाड़े, अब का फूसकता हो, खड़ा होके चला बहा, हम भारी बहावा। फूसका ना, फूसके फुर्सत ना पउबा। भाई परा ना ना कुछ चट्ठा, सिर्फ बारह पकड़े रहेन तोहार, जौन तू मुँह बना ले हो, बेदुर काढ़ी हो।